हे विधाता, हे परमात्मा, दइव, सोचेन रहा कि बियाह कइ के आपन सुख से जिंदगी जियब, यही से जाड़े मा बियाह किहेन रहा कि कम से कम ठंडिया चैन से बीत जाई राम। लेकिन का किहो हो परमात्मा, तू हमरे साथे कौने जनम के पाप हमार ऊपर आया है ददई। हे राम, कहाँ जाई हम, कौने दरी जाए के मूड़ पटकी? हे भोलानाथ, अब तू ही हमरे सहाय लागो। का करी दादा, हम कुछ समझे में ना आवत हमरे। हाँ, तू बड़े भारी लाबर लिल्ली मनई यार सुखे। मने यह संसार मा आदिकाल से लइके अब आज तक केउ बियाह कइके सुखी भया ससुर कि तू ही सुखी होइ जाबो? जे जे बियाह किहे सब धुरिया धाम से चला गए, एकदम खतम। देख लो तुलसीदास से लइके अब आज के बाबा राम रहीम तक, जे जे यह नारी के चक्कर मा पड़े, बहुत जने जेल काटत बाटे, अब बहुत जने बर्बाद होइ गए। हमहीं के लइ लो, इतना विचारवान ज्ञानी आदमी हम रहेनी, लेकिन बियाह कइके चौपट होइ गए। अब जब तू ई बौराहपन कइ डारो है, तब का खियो, झेलो, जाने ना जाने। तू ससुर हमसे यक्कहु आखर आए पूछे होते हो कि भैया हम बियाहवा करे जाइत है, तो तुहें हम बिल्कुल सही और सटीक सलाह देई कि ई पागलपन जिंदगी में करो ना। इतना आजाद आदमी तू रहो, मौज से घूमत रहो, चार मनई के बीच में उठत बैठत रहो, सब खतम होइ गए एक झटका महिया। ई पागलपन हुए सोझे सोझ, जाने ना जाने। अरे कुछ पूछबे न करोगे जोधर भैया, का बताई जाई हम, कुछ काहे बरे गति नाहीं है बाबू। जब बियाह के लइके आयन वका, तो हर चीजिया मा हमरे परिवर्तन कराए डारिस। का यह मेर उठाओ, यह मेर बैठाओ, यह मेर खाओ, यह मेर बोलो, मने हर चीज मा उ टेंगरी आपन बझाए देस। तो हमहू कहेन चलो भैया मेहरारू हुए, जवन मेरी चाहे तौनी मेर रही। तो एक एक कइके मने बदलत बदलत 6 महीना मा हमार कुल आदत बदल गए। और जब अब बदल के हम यह मेर होइ गए, तब यह कहते कि तू बदल कैसे गयो, काहे बदल गयो, तू एकदम से बदल गयो, यह नाते हमें तितरिया कूटत है भैया, अब का करिए हम बताओ तू ही। यस है सुखे भैया कि तोहार दुख हमसे देख नाहीं जात। अब तुमसे का बता दी, कितना तकलीफ हमें है तुम्हें देख के। अंदरूनी कष्ट बहुत ज्यादा है, एकदम जान लियो कि करेज फाट गए तोहार दर्द देख के। तू एक काम करो, बाबा के लगे चला जाओ। यहीं जौन है, मस्किनवा जब पार करबो और गणरही के लंग जाबो, तो एक जने बाबा बैठत हैं। हम कबो उनके लगे गयन नाई, सुनबे किहन है। वह बड़े सिद्ध बाबा हैं और तुम्हें जौन है कौनो वह जड़ी बूटी मंत्र कुछ दे दे हैं, वह लाए के चुप्पे मा ओका खवाए पिया दो मेहरारू अपने। बस जैसे खवैबो तैसे काम तोहार होइ जाई। हम सुनेन है, यह तुमसे बता दी, गए नाई हन कहियो, तो वनहीं लगे तू जाओ, समझो, देर न करो। वाह यार गजोधर भैया, मने तुहें लागत हम कौनो देर छोड़ेन होई, गए रहन उनके बाबा के लगा, तब वही जौन है हाल चाल पूछिन कुली, बस जैसे उनसे कहेन कि मने हम मेहरारू से बहुत दुखी हन, तैसे सार रोवे लाग बाबा, कहिस कि भाग जाओ यहाँ से ससुर, मेहरारू का जब बस मा करे हम जानी तो हम बाबा होइ जाई। उ सार खुदे दुख के मारा है, हमें का हो रहा बताई, यही कुछ तो बैठा रोइत बा, अपने करम का झंकित है भैया, ओकर कौनो इलाज नाहीं है बाबू। तब अब जब कुल जानिन गए हो, तब तू रोवत काहे हो? कौनो मेर मने एडजस्ट करो, वही साथे बिताओ आपन। जब कुल जान गए हो, हर दर देख लियो, बाबा और भगवान सबके जाए के मंदिर घंटा बजाए आयो, तो अब काहे रोवत हो? अब रोए कौनो फायदा है? जैसे हमार कौनो मेर कटत बा, वैसे तोहरो कौनो मेर कटी, तभी रोए गाए का लाभ है तुम्हें, हाँ? ये नहीं तू का ज्ञान देत बाटे हो, हैं? आपन तुमसे संभरते नहीं, ये नहीं तू का विद्या पढ़ावत बाटे हो? ये तो दिया सब कुल तोहार हम सुनित बाय, समझो कि नहीं? पहले आपन घटल के देखो, आपन बुताई न पाए, दूसरे के चलावे तो जतन बतावे। आपन न का कुकुर से बचावे, और आने पंडित जतन बतावे। चलो घरे चुपचाप बैठो, चलो, चलो। इनके जौनी में है, तौनी में रह जाओ, ठीक है? ये बहुत नीक नहीं बाटे, जानी थे हम, समझो? और चल फिर इतना बढ़िया मेहरारू बाटी, बताओ, हर काम खेते से लेकर घर तक कुल में देखत ही। अब यंग है, अय्याशी करे फुर्सत नहीं रहत, तब का करबे करे हो? ओकर कोनो गलती वलती है ना, जाने रहो। नाही, हम ज्ञान वान कुछ नाही देत रहन भाई। अब जैसे यही तो हुए पुरान गाँव के मनई हुए, इतना दिन से हमारे इनका यारी दोस्ती रही। अब ये तकलीफ में बाटे तो भाई, अब गाँव में रह के सुख दुख सबके सुनाई, अब देखे के चाही। ये में नाही मतलब हो जाए चाही, तू समझते हो ये नाही कुछ, अब कुछ कहा सुनत नाही रहन उल्टा सीधा। या नहीं समझावत रहन कि अब भाई जब ब्याहवा कर लियो है, तब कौनो मेर बका खियावो पार करो, अब यह मेर जीव छोट के थोड़ो काम चली, अब और कुछ नहीं रहा। अब चलो, अब खाए पिए टाइम है, चला जा घर ही। ना, ना, हम कुल जान गए कि तू का कहत रहो, का सुनत रहो, यहीं रहन हम बाले दिन के मोहरा पे यहाँ। तोहार हर एक बात हम सुने हैं, ठीक है? तो बहुत देर बनो ना, चुपचाप चल के घरे खाना पीना खाओ, जानो? और सुखे यस है कि अब रोओ गाओ ना, जानो? अपने अरे ब्याह कई के लायो है, और अपने मन से कई के लायो है, केउ तोहरे गटई नहीं लगाई सहा। और जब अब कई लिया हो तो प्रेम से जिंदगी जियो, समझो नहीं? हाँ, हाँ भौजी, अब जब ओखरी मूड़ पड़ गया तो पारुआ कवन गिनती, परे दियो घपा घप, घपा घप, जितना मारी पावे उतना मारी ले, और का बताई।